का बनाए है? चल खा ली, चल, हमरे बहुत जोर के भूख लाग गया है। जहर बनाई, खाबे। काहे खिसियाइल बड़ू, जान लेबू का हो? बोला हमर पिंकी, परान लेबू का हो? कब कैसे तू तड़प के बोलत या हो? तोहरा पराने ले लेत ना तबे सही रहत, ना तू इतना परेशान होता ना हम होई। का बोला? तू अबे ना देखता है, आवे टाइम आटे अबे इनकी। असल बात गरे दवाई ले। दवाई ना सब ले गए, तू बड़की दवाई ले गए, हम ना जानते का ले गए, हाँ। नहीं, का ले गए, का ले गए, बताओ। करे माई से बतला, धिंगरियन जब बतलात था, 24 घंटा तार फोन बंद रहा था, बिजी रहा था, बंद ना रहा, बिजी रहा था। बिजी रहा था, ऐसा कौनो दिन होए, तोहार फोन आए हो, तोहार फोन न उठा होए। हाँ, तब बिजी रहबे, हमारे तो हड़बड़ा जब काट के फोन उठावे लगा था। हाँ, तो उठाई थी तो। अब एक ठे बात बतावा हमका, तू का बनाए या हमका ले आओ, हमरे भूख लाग जाए, हमका दवाई खाए के है, ना देर होइ जाए। ना हम कुछ लउबे करब, ना देबे करब, ठीक है? हम कुछ ना करब, हम जाते अपन आराम से बैठे लेटे। तोहार एकदम आदत खराब होइ गई बा, हम एकदम परेशान होइ गई, मन काहे बा हम कतौ चली जाई, भाग जाई अब। काहे? हमका छोड़ के तू दूसरे दरी जाबू? हमको तो काम ना निक लागित का? नीक लागत हू। हम ना कहे तू ना नीक लागत हू। तो तू काहे ऐसे करत हा, बतावा, तू का करवइया हा, काहे ऐसे करत हा? हम कैसी बतियाई, तोरे शंका के बीमारी है, सही बतावत ही, शंका तोरे रहा 24 घंटा। तू 24 घंटा बतलात रहत, तय फोनवा बिजी रहत, हम पागल हो गए ही, झूठ बोलत ही। नहीं, हम झूठ बोलत ही? हाँ, तू जो बिल्कुल झूठ बोलता है, एकदम झूठ बोलता है। देखा, काम का फोन आवत रहा, ठीक है। इतना बड़ा बिजनेसमैन ना हो गया तो 24 घंटा फोन, इतना बड़ा बड़ा मनई पड़ा, उनका ना फोन आवत घरे आवत। आवत रहत फोन, ठीक है। का दवाई के रहे हैं। और भैया, यही तनिक सुबह ते खाना खाए न देबू तू हमका। का तोका खाना दे, का पानी दे? शारीरिक खून जितना रात जर जात, का तोका खाना पानी दे? जमन तू करता, खूब करता, बहुत अच्छा करता है, खुद पछताबा एक दिन। का हम अच्छा करते, का अच्छा करते? कुछ ना है, जोन करते हम सही करते, ठीक है? कम से कम तोरे एक ठे लड़के को ना उरात, एक लड़के बच्चा है, चली कम से कम अपन लड़के को तो 10 मिनट टाइम दे ना, लड़के को ना बच्चा को, सारा दिन न जाने का रंडी तोका मिल गया। सुना, सुना, ऐसे ना बोला, ठीक है ना? समाज के ऊपर गंदा असर जाए, ठीक है? तू हमेशा हमका ऐसे उल्टा लगा। पहले तू अपन मोबाइल के दा, हम ऐसे, अच्छा बताओ, कौन मनसे अपने मेहरारू को मोबाइल ना देते हैं? मोबाइल सब देते हैं, हमहू दे थी। तू कबो ना दे हमका मोबाइल चोरा मोबाइल में तोरे नाम का पासपोर्ट लगाए रहे हैं। हम आते मोबाइल के दे, हम देखी रच्चे। मोबाइल का, मोबाइल ना छुआ भाई, ठीक है? चार्ज ना आया है। या बात हो, या खरीदे तो ही चलावा, हमरे के हम का ही हम एका ना चलाउबे। रुकी रहा, फोन आवत है। ओपन के बतलाया है तेरी। हाँ, अपना के बतलावे। हेलो। हाँ, आपने दवा खा लिया? अभी नहीं, अभी नहीं, दवा नहीं खाए। बाप रे। हाँ, टाइम पे खा लेना। के आई? डॉक्टराइन है, डॉक्टराइन। हमका पूछत यहाँ दवा खाए कि ना खाए, टाइम से खाए जाए। ध्यान रखा थी इन सबको, वो देख लिया। अच्छा, तू इतना बड़ा मनई हो गया, तोरे पर डॉक्टराइन फाड़ब, तू फाड़ब, समझक नहीं? हेलो, मैडम जी, आप काटिए फोन तो। काट दें, ठीक है? तोरा बोला कि पैसा तमीज नहीं ना, हम खुद ही नहीं चला जाते, ठीक है? हुआँ बड़ी बड़ी मैम यहाँ एसी चला हाँ, जा मरावा तू, हम बड़ी बड़ी मैम से मरावे करबा आजकल। अरे तू चुप रहा, हुआँ सब शिक्षित इंसान है, तोरी तरह जेकरे दिमाग में गोबर बोरा रहे वैसन करे, ठीक है? हाँ, ठीक है, जा। हाँ, हमका आया ना कबो अबे घरे। तू ये बहाना लेत है, जाते काम करे, काम करे, काम एक बहाना लेके निकल जात है। और हुआँ माई से धिंगरी से बतलात है। अब देखा हम का करी थी, तो जहाँ तू काम करबे, तोरा पीछे पीछे लाग रहा। अब चुप के सुनबे, चला देखी कितने दिन भागत है। हेलो। हाँ, बतावा का भवा? अरे का हम तोका बताई, इतना टेंशन में आई, कुछ कहा ही नहीं। का भवा बताऊ ब्या? मेहरारू से हम उबियाई गए। का भवा, मेहरारू से कैसे उबियाई गया? हमेशा शक करत रही है, का करी बतावा? जा और लव मैरिज शादी कइला, जा कइला। हम तो तोका कहत रहे, तोरे से उनसे अच्छी अच्छी लड़की तोका मिलत रही, तब तो उन्हीं पसंद कर लव मैरिज कर रहे, जा करा, पछतात हा। अब हम पछतात है, का करी बतावा हमका? हम का बताई, अपन भोगा का करबे, तो अब तो शादी करके भाग गए, तो बुराई लेके चटते का हम गए। तू यानी उनके, अब वही समझत या दवाई करे यार, डॉक्टराइन फोन आए रहन, ओका उल्टा सीधा गरियावे लागिन। हाँ, तू बहुत नीक ना आया, उनके पीछे तू अन्ना पे पड़ा रहा। एक काम करा, का करी हम बतावा? आई तोरे लगे? कहाँ बाटे? घरे यही आई हम तोरे लगे। आवा। ठीक है, अब हम आवत ही आए। ठीक है, आवा। ठीक है, देखा या, आवे के नाम लेत ही ना, वह देखा, वह देखा, या, पहुँच गए, देखा, पहुँच गए। कबा कैसी बतियात हा? ओ नहीं, यही भाभी है हमरे। भाभी है, हमका देखावा। का तू इनसे बतियात हा? कुछ ना है, फोन हमार द्या। नहीं, फोन ना देबै। फोन हमार द्या। ना देबै। सीधे से कहा दे फोन हम ना देबै फोन। काहे रख लू, काहे तू रख लू फोन हमार? हमरे लगे बतियात के तोरे चोन्ना काटत है। चोन्ना नाहीं काटत, इतना दिन बतिया रहे हैं, अब तोरे से का बतियाई बतावा? सारा दिन रतिया तोरे लगे बीत जाता ही। कई दिन, कई दिन तू हमरे लगे फोन करत है। चला हमरे बहाना ना कर, कम से कम एक ठे लड़के के बहाना करा, का लड़के बच्चा है, पूरा दिन फोन ना करबे, 24 घंटा तार फोन बिजी रहत, मनई शंका ना करे। चाहे जहाँ रही, रतिया तो तोरे लगा ही। रतिया कहाँ चला जाता है? बतलात हाँ। हमका लागत है गेम भौजिन खेलत यहाँ नाम दूसरे खोत बाटे। ठीक है? ठीक है, तोरे अंदर शंका में हट जा, हम जाते ही अपने भौजी के लगे। जा देखी कहाँ तू जात है, भागा, जहाँ जात हो जा, तोरे पीछे पीछे अब हम लागब, जैसे तू चलबे वैसे चलब, चाहे यार चाहे पार रहबा चाहे चला जाबे, हम अकेल जिंदगी काट लेब, सुकून रहे। जा। हेलो। हाँ पिंकी, बोला। का हाल गया है? ठीक है, आपन बतावा। हमारा सब ठीक है। कहा थे अबहिन आ रहे नहीं, बैठ के बतलात रहन, किनारे गए रहन उधर, हमन के पकड़े मोबाइल बतलात रहन, कहन भौजी तोरे लगे फोन करे रहन का? नहीं, नहीं। अच्छा, गा निकरा, देखा कहाँ जात है, अगर तोरे खिए जाइए तो हमका फोन करके बताओ, ठीक बाटे? ठीक है, हम बताई देबे। हाँ, अब जो ना है, अब उनके हमरे साथे रहे के मन ना कहत है, ये बार बार कहत है, "ना रहब, ना रहब, ना रहब", ये कहत है हमेशा, ठीक है? ठीक है, हम बताई देबे। बताई दो फोन करके, आए हैं कि ना आए हैं। ठीक है, ठीक है। ठीक है, रखी? हाँ, रखा। ठीक। भाभी के सिया बैठी है तो? का करी भौजी? घरे गए देखे, घरे रहबे ना है बहू। हाँ, तो यहीं आए, अपन बहुत परेशान रहे बैठिए। का बताई भाभी, हम परेशान होइ गए, कसम से बताओ तो अपन दिल का हाल हम कैसे जाई के बताई? केथक तू परेशान है? देखत यह सही कहे यहाँ मनई। का? पवन सिंह का गाना और मेहरारू ताना सीधा दिल पे लागत है। अच्छा, तोके ताना लग गए का? कुछ ना, हमेशा हम इतना उनका संकेत आवे रात दूसरे से बतियाता है, का करी बतावा अब हम? हमको बतायत ना है। अब तोसी कहत तो है। हमसे कही नहीं, लेकिन हम कुछ कहे ना है। या देखा, फोन आवत है। के का या देखा? ओ नहीं क्या? हाँ भाभी, वो नहीं क्या? हाँ। उठावा, स्पीकर पे करा, देखा का बोलत हैं। हम ना बोलब, उठावा। हेलो। हाँ पिंकी। का बात है? कहाँ तोरे किए का? नहीं, हमरे किए ना आए हैं। अबे बतलात रहने किनारे जाए के खड़ा होई के, हम उनका मोबाइल ले ले, हमरे गए ने। अच्छा। कहाँ गए, कहाँ ना आए, कोनो पता ना है। नहीं, नहीं, हमरे किए ना आए हैं, हमरे किए आई हैं तो हम फोन करब, हाँ? हाँ। ठीक है। ठीक है। बाटन ना तोरे के सही कहत है? सही कहत है हो, ना आए हैं। अच्छा। चलो ठीक है। काट दे। कहा दे भाभी हो, सही करू मना कहे तू। बहुत अच्छा करू। असल बात ना, हमारे फोनो आज रख लेनी है। अच्छा। हाँ, छोड़ लेन फोन, हम बतियात रहे हैं। जाए दे, तोका कहत रहे हमरे बहनी के साथे बियाह कैले ना करे, अपने मनमानी करे है तो जा भोगा। अब भाभी हम बोला ना, अब नेकी और पूछ पूछ बस। बहुत हम बेकार भले नहीं, नहीं करते रहे, तोका जबरदस्ती करावे के रहन अपने बहन के साथे बियाह। तो हम रहे कराए दे, लेकिन बड़वार या तोका जबरदस्ती ले जाए कराए दे के रहन। हाँ। लेकिन तुम्हार बतिये ना माने हैं। तब का बात अलग इनके रही। चक्कर में पड़ गया, केथौ ना केथौ लाए बाटे। हम ना, और ना का हमारी जिंदगी पूरा मारत यहाँ चौपट कर दे दिया है। का हो? ये तो कहत रहिया कि हियाँ आवे ना, ना, कैसे हियाँ आ गए? हुआँ से भागा डायरेक्ट हियाँ पहुँच गया तू। एक बात बतावा। हाँ। सबेरे से एक रोटी दे रहू खाई क्या? ना दे रहू ना? तोहका रोटी ना दे रहे, तू हियाँ रोटी पावत है? रोटी ना पावत है, तोरी तरफ ताना तो ना मिलत है, चिल्लात तो ना है। मारे तोहका, कौन ताना मारे? कुछ ना। अरे, अच्छा शर्म करा तू, तोरे शर्म देखत क्या भाभी, देखत क्या? देखत ही, जब हियाँ इतना बोलत हिया, घरे में जाके बाद औरे बोलत हो। वो तो बोलते ना है बाटन, का देखावत है? का देखावत हा भाभी, हमका बतावा, का देखावत हा? इनके सामने इतना बोलत क्या, त अकेले में हमका कितना बोलत हो गए, बतावत है। सही बात। कहू जब तोरे लगा फोन मिला, तू तो कहू कि हइये ना, नहीं आवे ना बाटेन। आगे तो घूम के कान कहाँ से आ गया ना वही, जैसे कटत आ फोन वैसे ना आ गए हैं। कहो तो हम फोन करके बताऊ। तो एक सेकंड लाग नहीं, आए गए तो कैसे फोन करके तो तुरंते पानी दाना न दे। हमरे सामने भाभी से जिन लड़ा, ठीक है? काहे ना लड़ी? भाभी तो तोहर हमार घर तोड़ावत है। हाँ, हम तोड़ावत है। और का? कहाँ तोड़ावत है? तैं बता दे, तोहर सब घर बसाए दे। अपने घरे बोला, नहीं तो अपने बहनी के बियाह ना कराई। कल के नीक ना लागत रहा घर। हेलो, कहो, कहाँ बाटे? तनी घरा जल्दी चला उते। हाँ, कुछ काम है, जल्दी आवा, रखत ही हम। ठीक है। का तू बतावत है उनसे, हमका बतावा। हम कुछ ना कहबे, चली जा घरे। तोरे शरम लागत बा और केहू घरे ना, ना अकेले बाटे दू जने, मने का कहे? तोरे शरम लागत ना है, बड़वार भौजी। शरम, कवन शरम? कुछ ना। हमरे हियाँ आए भौजी खड़ी है, बैठ जाओ, बैठे भौजी पहले तू तो। अरे, काहे उनका छुअता है? अरे, काहे हमका ना छुआ? ए हो, का बात है? कचाहिन हो ये दोनों जने कचाहिन करता है। बैठ जा बड़कऊ, तू बैठ जा। का बा, का बा? तू ज्यादा ना बोला, तो तबीयत खराब रहत है। हम बोलबे ना करी। नहीं, नहीं, देख, बोला, समझा। का बात है, बताओ। दोनों जने का बात है? गजब तो कम हजार दार कह दिन कि इनका अपने घरे ना रखा, तो काहे के इनका अपने घरे रखा था, बतावा? कि चाहे तो का बहुत सुना, सुना। अपन लड़के बच्चे छोड़ के अब भागत हैं, हमका ना बुरा लागे? तनी के हमरे दिमाग है, पढ़ा लिखा है ही, और तनिक भैकरा मोट दिमाग का है, इनका तनिक दवाई करा देता है, इनके मेहरारू के तनिक देखभाल लेता है, कौनो दिक्कत बा तो का? काहे देखभाल लेबा? उनके मेहरारू देखे के रात का करे तू हमरे साथे? हम कौन खुदन कहे हैं? का वाह भैया, तू सब कचाहिन लगाए, आप समझ ना पावत है। एक तो हमारे दवाई चलत क्या है, एका कहे रहे, एक घरे देखे रहा उहे, हमका लागत उहे कोनो बात आ, का आग लाग गया है। अरे, तू चुप रहा भैया, तू चुप रहा, हम जान दे तो दवाई चलती है। अरे, समझावा इनका सबे को। इनका समझावा। समझाई? और वो डायरेक्ट हमके लगाए कि हमका छिनारा लगा देती है। अरे, भाभी, तू बुरा ना माना। छिनारा लगाओ ना, ना, हम और का इतना बात बोल देती है? हजार दाएं हम कहते, तू इनका अपने घरे ना बुला, तो इनका काहे बुलावत? ये तो नीच है एकदम। अच्छा, केहू अपने घर से भगाए दे का केहू का? आ? अपने घर से केहू आए जाए, भगाए दे का? हाँ, बिल्कुल मना। देखा? भगाए ना दे। एक दिन आवता है, दो दिन आवता है, साफ कहता भैया हम तो ना भगाए पाऊ। कैसे ना भगाए पाऊ? एक काम कर भैया। हाँ। उठाओ डंडा। अरे चुप। तू तो भैया, बिना बोले निकला। का दवाई चलती है भैया? सुना, सुना। रुका रहा। तू सब ड्रामा करे रहते हमेशा। भैया, पहले तू कल अपन बताओ, कावा ड्रामा हमेशा करे आप? का हो? मतलब कि हम सबे रहते, हमका से एक सौ अजीरन कह देबे? केस का तो सबको एक सौ अजीरन बा है। और का, हमेशा जब तक कसर कसर लगाए रहते। देखा भैया, ये सबे आए हैं कि चाहिन करे यहाँ, देख ले। आवा बैठा। बैठी? हाँ, हाँ, बैठ जा। रुका, बताई। ई बतावा, तू सबे का बाटे रोज किचिर किचिर ये नहीं आए कि चाहिन लगाए हैं। चाहिन बतावा, हम लगाई भैया, इतना दिन हमरे साथे बिताएन रहेन, और वो ना कि माई बाप बियाह करेन, लव मैरिज अपने पसंद से अपने उधर सब चीज करे, इतना दिन तू अच्छा अच्छा करे, आज तोरे लड़के बच्चे गए, तू भागत आ, हर जगह जात आ, हम तोरे पीछे ना आऊ। सही है। आ? इनका हजार दाएं कह दे, तू अपने घरे ना रखा, ना रखा, लेकिन ये अपने घरे इनका रखा। करो, तुम ही ना रखा ना अपने किया। हम जब आए चलो ठीक है, अब ना रखा। देखा, देखा भाभी, ये हजार दाएं कहा थे इनके हम अपने घरे ना रखब, लेकिन ये नहीं घरे मिलत है नहीं। जे रखा अपने के, काहे के घर तोड़। ए, सुना यार, देखा था, इनका हस्बैंड है। हाँ। इनका तबीयत खराब रहा, दवाई चला। तबीयत खराब रहा तो माई बाप आ समझा, फालतू ना बोले तू। माई बाप बुढ़ाई गया है, ठीक है, तनिक हम लइ जाए दवाई। बुढ़ाई गया, तोरे कितना कमाई है, माई बाप कमाता, माई बाप की है, तू कई दिन करे हा? एक काम आज करा, तू थोड़ा सा एक झगड़ा तू सब झेला, हम आओ चल। चलो भैया। हटावा हियाँ ससुर, मगर आराम से हमरे सबके घर। हाँ, जा तू। भैया के दवाई चलत है, यही खातिर हम दवाई कराई आवत ही। ठीक है, भौजी के मानी थी तबे दवाई। का सोचे विचारे? तू एक काम करा, आँखी सोट हो जाए हमरे। काहे आँखी सोट हो जाए? तू चला, तू चलबे हमरे साथे, कैसे ना जाबे? हम ना जाबे। कैसे ना जाबे? चलबे हमरे। हमार इज्जतिया पूरा ले लू, हम ना जाबे अब। कैसे ना जाबे? काहे ना जाबे? कहत तो ही ना जाबे, घर ले चल के का करबू अब? अचार डलबू हमका? हाँ, अचारे डाला। ठीक है। हियाँ बाटे ही नीक लागत है, वैसे उ घर ना नीक सुना, लागत बा। सुना, तू चाहत हो कि हम तोहार गुलामी करी, हम गुलामी ना करब। तू सोचबू कि हियाँ बैठे, हियाँ ना बैठे अब हम। अच्छा, सब दिन चले फिरे आई, चलब फिरब, घूमब टहरब। एकरे मतलब है, तो हम तो गुलामी करत हन का? के? गुलामी करत हन का? जब देखा तू हमरे नाम लगावा तो हाँ, चला ठीक है, अब हमरे खिया गई है, जा जौन करे को कैलू जा। हाथ का जा छोड़ दे हमरे सामने। भौजी छोड़ो रे। हाथ छोड़ दे बस। बस। अब जा तू घरे, ठीक है? घरे अपन लड़का लइ ले, खुश रहा। तोका हर महीना खर्चा कितना चला, चाहिए, अपने खर्चा घरे जाए दे, सबका किचिर किचिर लगाई दे। रहा दे कि कितना दिन तू सुना भैया, देखा भैया, चला घरे अपने अपने, अब जा मैं, बस हम ये रुकब उकब ठीक है, जा तू अब घरे। घरे ओरे के ना जाबे, तू चला घरे। अब केउ मनई बिना फायदा केउ ना रखत, ठीक है? देखा। फायदा अगर रहा तो सब चीज लेके देता, करता, तब तय फायदा बा। दे, ले, सब करा, लेकिन अपने घर भाभी, ए भाभी। हाँ? धरती पे इंसान के नाम का भी कुछ चीज होत है, इंसानियत होत है, ठीक है? अब के समझावे के समझावे इनका? अरे मेहरारू मोहे के लागे। एक काम करे, चला खाना पीना खा। सब लगी है हमरे देखा, देखा। सब लगी है। देखा। ऐसे करे लागे ना पगलू तो पता चले। सब दिन तू गाँव जी या गाँव के जिया, तोहका समझाओ, मतलब हाथी चड्ढी पहनाओ, बराबर है बा। चला, चला घरे, ना तू चड्ढी पहनाई, चला, चला घरे। ना जाब, हम जाते भौजी के लगे, तू जा। जा मरा, देखी कितना दिन भौजी के, एक दिन भौजी तोहका लात मार के ठेल तोहरी तरह ना भगाउबे, चला। ठीक है, चला। चला ए भाई, चला। चला जल्दी भैया, ऑपरेशनवा करावे के है। चला जल्दी।